है, जात ही आज बढ़िया से एक ठे दुल्हा माँगब जौन है, का कहत ही, अच्छे से। कौन है यार, जात है, माल तो बड़ा बढ़िया बा, चली पहले तो देखे झोला छेड़ी ओड़ी भैया। अरे का बुआ, कहाँ जाती है बिजली गिरावे? जात ही दर्शन करे भोलेनाथ का, जौन है, का कहत हैं, मन्नत मांगे रहे हैं। हाँ। हाँ, हमको दुल्हा मिल जाए अच्छे से, जौन है, हमको। अरे तो हमहू तो वही। तोसे कुछ होबे ना का भगवती गढ़, तू कुछ कर पावत है? हाँ? तोसे कुछ होबे ना का, तू का कोई पावत है? अरे रुक, जल चढ़ाओ जल्दी, हाँ? हाँ। रुका, हम चलते बाल्टी लेत आई। जाई, हम एक बाल्टी जल चढ़ाए आई। ए, हम चलते हैं बुआ। तू का करे जाला भगवती गढ़? अरे, तू लटकी चढ़ाओ, हम बाल्टी चढ़ाओ जल। ना, तू रह जा। चला, चला, चला। हम तो जाते दुल्हा मांगे, तू का करे जाता है? ए, लटकिया चढ़ा के दुल्हा के मांगबू? ए, हम चलते बाल्टिया चढ़ा के तोहका मांगब। चलो, भगवती गढ़ देते। आज 5 साल से जौन है भोलेनाथ से जल चढ़ावत ही, आज हमार मन्नत पूरी होइ जाए। चली देखी, एक बुआ है, आज का मांगा थी, आज इनका बताई थी। शंकर भगवान, आज नाग पंचमी आटे, शंकर भगवान, अगर आज हमारे मन के दुल्हा ना मिला, हम आज के बाद फिर कौनो सोमवार हम जल ना चढ़ाउब। हे बाबू, मैं बोल रहा हूँ, शंकर भगवान, आज तुम्हें जो पहले दिखाई देगा, उसी से तुम शादी कर लेना। चलिए, इनका बोले ही पहला लौंडा जौन मिले, वही से कर गया। पहले इनकी आज पर हमें मजा आ जाए। एक लड़किया आवत है, बहुत बढ़िया बाटे, ये या का हमका लागत है जौन है, ये है, बहुत बढ़िया है लड़किया। ये कहाँ से आई है बुढ़ौना, ये का? का भा? शंकर भगवान से हम मन्नत मांगे रहे, जौन का अच्छा लड़किया मिले, सबसे पहले तू ही दिखाई गया हमका। हमहू जात रहे शंकर भगवान दर्शन करे। ये बुढ़ाओ। अरे का हो बुआ? ये यहन मिला है का? यही सब तो चली। तेरे की। अरे यार, इनको बड़ा कठिन। अरे यार, तो पूरा छेड़ा कुर्सा रहा। बड़ा कठिन बार है, देखा? या। हाँ, हाँ, कितना कठिन बार है। बहुत तेरा तरह हो। ले आ, करा। अब भैया, भंडारा। तो पहले नहीं मिलबे भाई ने।